इन सबन कइहाँ काहे पटाए देत अम्मा? अम्मा हो, सब बिटिवा सावन मनावे आई अपने अपने ससुरिया। अम्मा, अब देखो गुड़िया सनी न नंगचैनी त तू हमका जौन है कि ससुरे जबरियन पठाए देत अम्मा। जा सुखे भैया जा, जा इनका लइके छोड़िया, जा इनका ससुरे मइहाँ डारि आयो। अब जतना तुम्हारे मेहनती का जौन है कि रुपया आज का है हम दे द्याबै। रहे दे अम्मा, मान जा, रहे दे अम्मा, देख सब बिटिवा गाँव की आई हैं अपनिया नैहरिया सावन मनावे तो हमका भेज द्या तो अच्छा नहीं करत अम्मा। झरखइन काकी अब जनिहैं तो का कहिहैं अम्मा, तोका गुस्सइहैं। अरे नाही चंपा चमेली बच्ची, झरखन काकी कुछ ना कहिहैं। उनका हम बताए ना कि आज अम्मा भेजे वाली हैं चंपा चमेली बच्ची कइहाँ, वही कुछ ना कहिहैं। अरे हाँ, एक बतिया तो भुलाइन गन, तीन चार ठे कुम्हड़वा दिहिन तूरी के, कहिन दे दिया अपने ससुरे के, लिहा जइहैं, अबे देखो लेके आई था। जाओ मंझिला तुम जाओ, चौरे के बोरिया रखिया ना, आओ, एक बोरिया चौर दे दियो, लिहा जान है सास कहिहैं इनके कि छुच्छे हाथे लौटा दीन, जाओ, जा चौरे के बोरिया दे दियो जाए। अच्छा ठीक है अम्मा, हम जाई था। मोटकी जावे, ले आ जाए, गठरी में बांधे धरा थोड़ा थोड़ा उड़द के दाल है, थोड़ा पिसान हुआ वही मइहाँ, थोड़ा जौन है कि मूंग के दाल है वही मइहाँ। अपन लिहे जाए, तिनी तिनी चुटुक मुटुक अपन बनइहैं खइहैं जाए हम अपन सब चीज। आ अपनी सास वास का खवाई दे हैं बनाई के। जा, ले जा गठरी वाला या। अच्छा ठीक है अम्मा, जाए था ले आई जाए। ए अम्मा, रहा दे, रहा दे अम्मा, हमका जाए का मन नहीं ससुरिया अम्मा। अम्मा रहा दे, कुछ तो समझा करू, तोहूँ भौजिन के तना होई गई सी। भेजी त पठाई तना, लेकिन सुबेरन से तुम्हार पंचन के नाटक नखरा देख ही रहन। देखा गुठली अपने आप चली जात, अपने आप चली आवत, ओका कब्बो कहे का नहीं परत कि जा अपने ससुरे। लेकिन तुमका पंचन का अघाय जाई था अघाय, सबेरन से सोए रहे, खर्राटे ले रहे लड़िका, ना ना ना, ऐसी से वैसी उठे, ऐसी से वैसी, कौनन के का होई रहा, कौनन के का होई रहा, कौनो ख्याले नहीं कि लड़िका उठे, इनका नहौना धोनौना करे का, कपड़ा लत्ता धोवे का, सब हमारी पतोहिया कर रही, कहाँ तक का करे? अरे मान लियो 6-6 महीना परी रहतू तो वही तना निभावा करो ना, वही तना रहो, वही तना करो, करके खाओ। अच्छा अम्मा, हम सब कुल कर लिया भाई, अब भौजइवन के माथे ना रहबै अम्मा हो, आज ना पठाओ हमका, अब सावन भर ना जाए दियो, गुड़िया सनी नौ कर ले, पंचमी आवे वाली कर ले, वही की बाद जाबै अम्मा हो। नहीं हमार सास कही कि अब देखो गुड़िया सनी नौ नंगचैनी तब आई हैं अपने जौन है ससुरिया, और हमारे ससुरे की सब पतोह चली आई हुई है नैहरिया, हम जाई रहन ससुरिया, अम्मा हो हमका ना पठाओ। अरे चंपा चमेली बच्ची होरी, अरे 6 महीना से परी हो, अबे तो गुड़िया सनिनन के 1 महीना है। अबे चलो छाड़ी आए चला तुम्हें ससुरारी, आ फिर बनवारी अइहैं तो फिर आने लइहैं जौन है सनिनन तक का। अरे भैया तुम नहीं जानत हमारी सास का, हमार सास बड़ी डेंजर है, डेंजर। अरे चैलन से मारत हमका पंचन का चैलन से। हाँ सुखे भैया, यही खातिर हियाँ परी रही तो का करी, मजबूरी में यहाँ। अरे मोटकी लौटू है कि नहीं, सामान वामान लौटू? अरे आई था अम्मा, रह जा, आई था। अरे ठीक से ले ले सामान वामान, कौनो चीज छूटे ना, आई था अम्मा, रह जा। लियो बच्ची, चंपा बच्ची होरी लियो, ई कुम्हड़ा ले लियो, पूरी साग बना के खवाए अपनी सास का, तुमहू पंचे खाए लियो। वे नानी होरी कहाँ रह गई? का जानी औती हुई अपन अपन सामान लेके जौन जौन पठाए हुई लावे। अरे रह जा अम्मा, आई था गठरी बड़ी भारी, बड़ी गरू बांध दी है। का आई अम्मा, इमे बांध दी है, बड़ी गरवात रही, उठाई नहीं उठाता रही। मटकाओ, खाए खातिन त दुई दुई तीन तीन थरिया चपड़ी लिया तू, आ गठरी नहीं उठाए उठा तो मटका कोई 10-10 12-12 रोटी से कम नहीं खातू। देखिया बहिनी, यह बुढ़िया हमार भतार काटी, यक्को कसर नहीं छोड़त, यक्को कसर बेइज्जती करन हमार। आ, ऐसी धरा गठरिया रक्सावा मइहाँ, वैसी कना वना। जा बच्ची जा, और कुछ बाकी रही गा? अबे रुकी जा, मंझिला उती होइहैं, उन्हों के पठायन है, जाओ चौरे के बोरिया ला आओ जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। अले, ले आना बोरिया, चौरिया केरी। जा जुल्फा, जा वही रक्सावा मइहाँ लाद दियो जाए। जा भैया, सुखे भैया, जा छाड़ी आ जाए, जूड़े जूड़े चले जाओ, नहीं घाम होई जाई। हाँ, जा संझा कहिया तुमका जौन है कि पार्टी करवाए दिया बा, पनीर आ पूरी सब्जी के, आ बढ़िया महकुआ वाला चाउर डार दिया बा। हाँ भैया, थके मांजे आई हो, काहे से तो चंपा चमेली बच्ची होरी खाना पूछे से रही अपने ससुरे मइहाँ, अब आ जाए हियाँ करे वा खाना पानी। हाँ बहिनी, 6-6 महीना से वही मुभियाए गए ना बहिनी, छुट्टी मिली है बहाने। हाँ बहिनी, बुढ़ीवा ना गुस्साते, त कहूँ हम पंचे त भगाइन न पाइत अपनी नंदन का, कम से कम यही बहाने चला छुट्टी त मिली। हाँ? जा भैया, निके निके जूड़े जूड़े छाड़ी आ जाए, लेके चले जाओ। का करी बहिनी, गुस्सा में पठाए त दैथ बिटियन का, मगर बड़ा दुख होत बहिनी बिटियन का पठावा मइहाँ। मगर का करी बहिनी, उबियाई जाइत बिटियन 6-6 महीना से बैठी, ये तो धंधा पानी करत, हमहू का ताना ना सुने का मिले। हाँ बहिनी, अब बहुरिया जौन है कि सुना सुना हमका कान भट्ठ करे रहती। का करी बहिनी, मजबूर है ना, हमहू मजबूर। जा भैया सुखे जाओ, निके निके जूड़े जूड़े चढ़े। लड़िकवन कहिया रत्ता मइहाँ जलेबी या समोसा मोसा कुछ खवाई दिहो, भूखे भाखे होइहैं। एका देखा, एका नंगे नु घारी बैठाई लिहिसी। या चंपीवा कतनी आलसी, आलसी। ओका कपड़ा लत्ता नहीं पहना सकी, खाली वह जौन है कि वह एक कच्छी पहिनाए दीन, बनियानी नहीं जुरी, जैसे घर मा लादे रहती ऐसन नंगे उघारी परे रहत, वही तना रत्तवो मइहाँ। मनई का कहिहैं, बैग खोल के रत्ता मइहाँ का कपड़ा पड़ा पहिनाए दिहो। ना पठाओ अम्मा, अम्मा हो, ना पठाओ। ये भतारकाटी रोए रोए की भी काम ना बना लिए, कहूँ ऐसा ना हुआ बूढ़ा जौन है कि कहि दिए कि चलो बैठा, अच्छा रह दिया, नहीं जाए। ड्रामा तो बहुत कर लेती हैं दोनों की दोनों, बहुत बड़ी ड्रामेबाज। जा बच्ची, रोवे गावे से कौनो फायदा नहीं ना, जा। अब का करी बहिनी, हमहू मजबूर है ना। अब बूढ़ा पठाए तो रही, मगर का करी, हमरी नंदो तो वही बित की है, उती 6-6 महीना बहिनी परी रहती, कामो धंधा यक्को नहीं करती। मने आवे के चाही तो काम धंधा तो हाथ बटवाइन का चाही, और ऊपर से चार चार लड़िका भी आना वहू रहत ही, कहाँ तक का करी हम पंचे बहिनी। जा बच्ची चली जा, नहीं ब्यार होइ जाए, जा सुखिया भैया लइके चले जाओ। चलो अच्छा चली तो काकी। अरे काकी, बीड़ी उड़ी पिए के रत्ता मइहाँ पीबे, पैसा वैसा तो दे दिया। अरे भैया, अपने पैसन के बीड़ी बीड़ा पी लिहो, लौट के आए तो तुमका हम तमाम मंजूरी दे दिया, जाओ। अरे बड़कई दीदी, ऐसे सुने सान विदा कहिया का अपनी नंदन कहिया? अरे तनी का गौने नहीं गा के विदा कर दियो। फुलाए गाल बैठी ननद रिकसे में, फुलाए गाल बैठी ननद रिकसे में, फुलाए गाल बैठी ननद रिकसे में, ननद रिकसे में, ननद रिकसे में, फुलाए गाल बैठी ननद रिकसे में। कैसे मैं पहनूं राजा सोने के कंगना, सोने के कंगना राजा, सोने के कंगना, सोने के कंगना राजा, सोने के कंगना। लगाए घात बैठी हमारे कंगने में, लगाए घात बैठी हमारे कंगने पे, लगाए घात बैठी हमारे कंगने पे। फुलाए गाल बैठी ननद रिकसे पे। अच्छा बस ही करा मोटकाओ, आई गौनई गावे। जा भैया लइके जा। जा बिटिया जा, जल्दी से फिर आया बिटिया हो, जाओ, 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 हम कन भेंट भवाई कर ले, जाओ, जाओ बच्ची जल्दी से आयो। अरे बड़कई जिज्जी देखा त तई, मतलब बुढ़िया हमरे पंचन के सामने खाली गुस्सा त गुधुन गुधुन करत है। आई का करिया जाता देखा, देखा कतना रोई रही बड़कई जिज्जी। अरे एका पठावे का बिल्कुल लई मन नहीं, बिल्कुल लई। इका पठावे का मन नहीं ना, और जौन चार बात सुबेरे सुनाई दी ना बूढ़ा का, हाँ, नंदन का पीछे, तौन आए बूढ़ा आज यह फैसला लिहिनी। हमरी चंपा बच्ची फिर आयो जल्दी से। काली नहीं आने भेज दिया, पठाई दिया। सुखे भैया के हाथे काली चली आउबे। हाय अम्मा, हम ज्यादा दिन ना रुकबे, ये कई दो दिन मा फिर पठाई दिया नवैयन का। हाँ?